मिस्त्री, ये नलको वहाँ जौन बिगड़ा रहा। अच्छा। कहते मिस्त्री नलको जाम करे खातिर मसाला लाए बाटे। हाँ यार, मसाला है बाटी, नंबर 1 मसाला है। दिखावा। वही नंबर 1 मसाला है, नंबर 1 मसाला। यार मिस्त्री एकदम बेवकूफ है का? का भो? ये तो यार सब्जी वाला मसाला है, हम नलका जाम करे वाला मसाला कहत है, एसीसी वाला। अच्छा, जौन बोरियो होते एसीसी सीमेंट वाला? हाँ, हाँ, उहै। एके इतना बढ़िया अबे बनवाए रहे, पता ना कैसे सुलुक के। मिस्त्री आए, पैसे लेके चला जाए, अपनो 10 नंबर काम करे, बोले 1 नंबर का मसाला बनवा। जाए उनका लिया ना, कितो काम धाम लगवाए होइए, चला जाइए भाई वहीं। ई तो मिस्त्री है ना आवत हन। इनका रोकी। मिस्त्री रुको, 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 मिस्त्री रुको, रुको, रुको। अरे मिस्त्री, कित्तो लाग ना तोहका? तू का साइकिल रोके के तरीका है बे? अरे बाज के ना हमारा गोड़ हाथ टूट गया है। अच्छा निकरा, निकरा, बाहर निकरा, साइकिल कहाँ खड़ी करी? खड़ी करते हैं साइकिल। कित्तो लाग ना तोहरे मिस्त्री? असल मिस्त्री तोहरे लगा आवत रहे, रास्ता में आवत तोहका देखे नहीं, रोक लिया गए है। कौन काम रहा हमसे जो हमारे लगा आवत रहे तू? तू हमार कैसे नलको जाम करे रहे सारे, फिर ही ले लिया और पनियो छोड़ा तब। अरे यार, जब सबके नलको में अच्छा अच्छा बनावे लगा तो हमार कमाइए कहाँ से होए? अच्छा चला घरे, हमार नलको बनाई दियो, ओकर जाम करे के बा। अच्छा चला। जब हम पनियो छोड़त उहो देख ले। ठीक है, देख लेब। चला। सब अच्छा। पकड़ ली साइकिल ये? नहीं, ना ढकेल लेबे, चला। साइकिल यहीं खड़ी कर दी मिस्त्री। खड़ी कर दे। दे। चला। मिस्त्री, ये नलको वहाँ जौन बिगड़ा रहा। अच्छा। कहते मिस्त्री नलको जाम करे खातिर मसाला लाए बाटे। हाँ यार, मसाला है बाटी, नंबर 1 मसाला है। दिखावा। वही नंबर 1 मसाला है, नंबर 1 मसाला। यार मिस्त्री एकदम बेवकूफ है का? का भो? ये तो यार सब्जी वाला मसाला है, हम नलका जाम करे वाला मसाला कहत है, एसीसी वाला। अच्छा, जौन बोरियो होते एसीसी सीमेंट वाला? हाँ, हाँ, उहै। तो यार, उ हमरे पास बा नाय, तू लाके जाम कर ले ओकर, ठीक है? अच्छा। तो और कुछ बिगड़ा हो, बता दे, हम बनाई दी ओकर। और कुछ बिगड़ा हो? यार मिस्त्री, हमार नलको बहुत पानी छोड़त है। अच्छा, पानी छोड़त है? हाँ। कहाँ ले जाके छोड़त है? यार मिस्त्री, कहाँ ले जाके छोड़त है, कम ना कहत है, मैं कहा के मतलब है 15 से पानी छोड़त है। अच्छा। वो देख लेते हैं। ठीक है, देखत है। यह महारानी, नलके के नीचे से निकाल दे पानी, इस नलके की खत्म कर बुढ़ापा, ला दे जवानी। यह महारानी। हाँ, नलका ठीक होइ गया, पानी निकाल होना छोड़ा, ठीक है। ई कौन देखाई देखत रहा मिस्त्री, का भा है मेन? यार, असली में तो है नलका ऊपरी चक्कर रहा। ऊपरी? ऊपरी ना कहते, कंडी के चक्कर है। ना पगलई है का? का बा? हमारे कहा के मतलब है, तोहे नलको में केहू लाग भूत कइ दिहे रहा, जैसे तहे नलको पानी न दे पाओ तो सब पिए खातिर सुलंठ गया। अच्छा? हाँ। चला के चेक करी, पानी देत बा। हाँ यार मिस्त्री, पानी निकरे लिया। अब निकरे पानी से, ठीक है। हाँ। हम तो कुछ सामान बताए बाटे, लेता है, हम कह दे है। ठीक हो जाए तभी? और ठीक हो जाए तब। बताओ सामानवा। 5 किलो गोबर। गोबर? हाँ, 5 किलो गोबर ले ले है और केला ठाई ले ले, जौन ठाई इतना मजबूत हो गया कि लटक ले, टूटे नहीं। अच्छा। ठीक है। गोबरा लकड़ी कहाँ लगाओगे का? जो गोबरा 5 किलो लाया, ओका वहीं चारों तरफ छोप दे है। निचवा? हाँ, जैसे मजबूत हो जाए तो हिले ना। अच्छा। ठीक है। लकड़ी का करम? किलो के लकड़ी तो मुँह ना भूर ले है। ओके, दबा पैसा में जाई। ला पैसे। अरे, ऐसे से मिस्त्री पर आए हैं। पानी दे ही लिया।